अरे झिनकुआ क अम्मा, अबहीं तू खटिया चढ़ी बैठी हउ, का बात है, का बात बा? खेतवा जाए के नाई बा, मारे घास भूसा के बाटे मेढ़े डाँड़ी और खेते भरे महिया, हाँ? ओका कहन हा कि तिनका छोल छाल लियो, खुरपा लइके मेढ़े परिया, और ओ कुदारी लइके दूब ऊब बाटिन खेते महिया, ओका गोड़ लियो। खर खुद्दून निकाल लेतो, इतने घाम होत बाटे। अरे ना निकाल लेतो, छोल काट के वहीं धइ देतो, घमवा में सारे का जात जरी। हाँ, इतना घाम होत बा, झुराई जात। अरे तोहरे कहत नाई शरम लज्जा लागत है, भला भई नाई का? मर्द हुआ के मरत रहे हो, हाँ? मर्द के जात हो, देखो मेहरारू जन का जवन मेर का ये कहत बाटे। मने हम चली फरुहा कुदार उठाई, फरुहा कुदार उठाई, खुरपा लइके मेड़ छोले। मान लीन खुरपा लइके मेड़ छोल ली त कुदरिया फरुहा लइके अपना ही खोद लियो खेतवा में, यहाँ दुबिया घसिया बाटे जवन, हाँ? कि हम ही करी जवन कुलिया करी। मर्द हुआ के मरत रहो, दा का करत रहो दादा? हो देखो फरुहा कुदारे ना उठा पउते है, हमसे उठवावत है, हमसे। चली हम कुदार लइके चली गोड़ी चली का। खर खुद्दूर हुआ खेतवा मइया, चाहे कुछ गड़रा जामी आवे, चाहे झाल झुलुंगल होइ जाए, चाहे जंगल होइ जाए, मोटका ना जइहैं, ना जइहैं, ना जइहैं। ई का भय रे मोटकी, ई का भय आज तक का? अबहीं तही कल्हिया कहत रहे कि झिनकू क बप्पा हो, चलो खेतवा महिया मारे घास दूब के बाटे, चलो ओका काट निराई लिया जाए, छोल काट लिया जाए, हैं? तो आज तक का होइ गए रे झिनकू क अम्मा? हम्मे कुछु नाई होई गए, हम्मे कुछु नाई होई गए बाटे। हाँ, जौन होई गए बाटे, तौन तुही सबका होई गए बाटे। अगुवाई ना हम, हमें अगुवाई ना तो एक्कहु टहल हुए ना। हाँ, और हमार ख्याल के करैया नाई हो, केउ नाई हो कि हमार ख्याल कइ लियो दादा रे दादा। का भय झिनकुआ क अम्मा, का भय तोर तबियत खराब बा? बुखार उखार चढ़ा बाटे? बता, बुखार उखार चढ़ा हुआ, तबियत खराब हो तो दर दवाई ले आई, नाहीं कौनो और कमी हुआ तो तवन बताओ, तवन बताओ, हम कमी पूरा करी। हाँ, हमार अब ख्याल करबे करबो, हमार कमी कुल पूरा करबे करबो। काहे से नी कि अब तहार गर्ज लाग बाटे ना कि मोटका चलें खेते महिया गोड़े बिरुवाही गोड़े, हाँ, दूब घास कुल निकाले खेते में से धनवा बैठावे खातिर खेतवा बनावे। दादा रे दादा हो, देखो ले, बिया नाही परत रहा, बिया नाही परत रहा, हमारे बर्द नाद के हम जोतन, अब बिया डारन, अब बिया होन जात ही मजे मजे बैठावे लायक। अब चली हम का खेतो खरिहान बनाई, दूब घास निकारी, हाँ, मेड़ डांड कुल छोली काटी, तब चिक्कन मुक्कन हुआ का नहीं करे लायक, धान बैठावे लायक। हाँ भइया बाबू लोग, हाँ, मोटकी जौन बतिया कहत ही, सही न कहत ही सही। अरे भइया, हम यक्कहु साल, यक्कहु साल कुदार लइके हम खेते में जाइत भर नाई है। यह मोटकी हमरे कौन किनारा गोड़े, अब मेड़ डाँड़ कुल छोल डारत ही, यक्कहु दूब घास नाई रहाई दियत ही। चारी ओर, चारी ओर मेढ़े डाँड़े खेते भरे मा चिक्कन चिक्कन बढ़िया देखबो, यक दूब ना देखबो। एतरा मेहनत करत ही मोटकी हमरे। ठीक बाय, ठीक बाय, आज का जनी काव जिदियान फटियान बाय, एका का जनी काव कमी है भइया, तिनका मस्का लगाई तो पूछी कि ई काव चाहती बाय, तौन लायक हम एका देई, और ई खुश होई जाए, और चले खेतवा तवा तैयार करे, धनवा बैठावे के ताई, घसिया सिया कुल निकारे। अरे झिनकू क अम्मा, हम पहिली और आखिरी दाईं पूछित बाय, पहिली और आखिरी दाईं पूछित बाय कि तुहैं चाही काव? कौने क ताईं तू एतना अनठन ठाने बैठी हो? अनसन बिल्कुल अनसन ठाने हो, ई का भवा? हमें कुछु चाही, हमें कुछु चाही, लाई देबो झिनकू बप्पा, तब्बे हम खेते खरिहाने किनारे जाब। और नाही तो, नाही तो अब की मोटका ना जइहैं, अब की मोटका ना जइहैं खेत खरिहाने में, कौन किनारा गोड़े घास भूसा निकारे। अरे तो बताओ, बताओ तोका काव चाही, बताओ, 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 का चाही तोका, हम लाए के दीत बाय। हो बहिनी, मांग ली, मांग ली, बहुत बढ़िया मौका बा। यह समय पर हम जौना मांगब, जौना हम्मे मिल जाई। काहे से कि हम जानित बा कि जौने का हम खेतवा जाब ना, जौने घास भूसा निकरी ना, कौन किनारा तैयार न होई, मेढ़े डाँड़ी पर मारे घास के, मारे घास के बाटे। हम जवन मांगब, जौने लाए के बनवारी हमरे दइ देहे ऐसे ही थी कि जौने मोटकी खुश रहे और चले खेतवा खरिहान, खेतवा तो बढ़िया कुल चिक्कन कइ दिए, धनवा बैठावे ताई खेतवा तैयार रहे। हाँ तो बहिनी, आप सब का कहती हो, का कहती हो? मांग ली, हम जौन मांगब, जौन बनवारी हमरे लाए के हमका दइ दे हैं। मांगी तो बा बहिनी, मांग के देखी तो बा, देखी का मिलत है। हाँ तो सुनो, सुनो झिनकू बप्पा, हमें काव चाही। हाँ बताओ, बताओ, बताओ झिनकू अम्मा, तोका काव चाही? जिलेबी, समोसा, चाउमीन, पिज्जा, बर्गर, जौन चीज चाहत हो तो हम जाई झट से और पट से लेके आई। अरे ना, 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 ई कुल हम्मे ना चाही, ई कुल होइगा यह सब पुरान। अब तोका काव चाही दादा? अच्छा, तोका खातिर हम एक ठो बढ़िया साड़ी लाई देब, बढ़िया से साड़ी, झलकौआ साड़ी और एक ठो सैंडल लाई देब, ठीक बा? चल, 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 मोटकी हमरे, चल, चल, खेतवा में कमवा कर और हम साड़ी और सैंडल लाई देब। अरे ना, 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 हमें इहौ ना चाही, इहौ ना चाही। अरे बाप रे बाप, तोका कुछ इहौ ना चाही, उहौ ना चाही, तब तोका चाही तो का चाही? ओहो भइया, हम तो लागत बा बहुत अड़बंगे फंस गयन, बहुत अड़बंगे फंस गयन। कहियो मोटकी कौनो बड़ा चीज का डिमांड न कइ दिए, हैं? कौनो ज्यादा दाम वाम लागे ओकर न डिमांड कइ दिए कि हम लाई न पाई। अरे झिनकू क अम्मा, हम्मे काहे परेशान किहे हू? काहे परेशान किहे हू? तुहे खातिर काव ले आई? तुहे बक्कल जूरा चाही भैर में लगावे का? अब इससे बढ़ि के और तो हमरे समझ में ना आए कि और काव चाही तुहे। हम समझाइत है, हम समझाइत है झिनकू बप्पा, एतरा सामान बताइत बा, एतरा सामान हम्मे लाए के देबो, तब भाई अब की साल हम खेते में गोड़ नाइब, एका तू जाने रहो। अच्छा बताओ, बताओ, बताओ हमरे झिनकुआ क अम्मा, हम कोशिश करब तोर फरमाइश पूरी करे के। हमरे झिनकुआ क अम्मा खुश रहे, हाँ, घर का लक्ष्मी खुश रहे तो घर मा लक्ष्मी आवे। काहे से कि हमरे लक्ष्मी जाई तब खेते में यहाँ घर घास भूसा निकारी, खर खुथुन निकारी, धान बैठाई बढ़िया, तब धान पैदावार होई, तब धान बेच के लक्ष्मी जी अइहैं, मने पैसा आई, त हमरे मोटकी जातिन तो, हाँ। तो सुना, सुना झिनकू बप्पा। पटना से पाजेब बलम जी हो, पटना से पाजेब बलम जी, आरा से ओठ लाली की मंगाई दा, छपरा से चुनरिया छींट वाली। हो की मंगाई दा छपरा से चुनरिया छींट वाली। पटना से पाजेब बलम जी, पटना से पाजेब बलम जी, आरा से ओठ लाली मंगाई दा, छपरा से चुनरिया छींट वाली, मंगाई दा छपरा से चुनरिया छींट वाली। अरे बाप रे बाप, केतना बड़ा फरमाइश है हमरे झिनकुआ क अम्मा, केतना बड़ा फरमाइश, दादा रे दादा। एतनी बड़ी फरमाइश हम अपने झिनकुआ क अम्मा के पूर कै पाइब भला, पूर कै पाइब? बताओ ले हाल। हम तो सोचन कि कुछ जिलेबी, समोसा, पकौड़ी, हाँ, यही कुल मा रह जाई। बाकी मोटकी हमरे बड़ा दिमाग चलाए है, बड़ा दिमाग चलाए है दादा। और बताई, और हम बताई झिनकू बप्पा, और हमें का चाही? रुका, रुका, सुना, सुना, हम बताइत बा। अरे नाही, नाही झिनकुआ क अम्मा, अब आज ना बताओ, आज हम नाई सुन सकते ना है। हम शक्ति बटोर के आइब, तिनका अपने देहिया में ताकत वाकत, तब तहार फरमाइश हम सुन सकब। आज हमरे देहिया में उतना ताकत नाई है कि हम तहार फरमाइश सुन सकी। अब हमें भागई दियो, भागई दियो हमरे झिनकुआ क अम्मा, हमें भागई दियो। अरे ये हमरे मोटकी, हमें भागई दे।